चली गए। तो माई, हम तो अबहीं खेते से आवत हई, अब घरे तोहरे सब रहू, तोहरे सब जाना कहाँ बा मटकी। का जानी कहाँ चली गई मटका, देखत हई ना भाई चारा ना पानी, सब एकदम ठन ठन कपाल भवा बा। तब मझिली और छोटकी के बुलाए पूछा माई कहाँ बा मटकी, अब हमें खुदे नाहीं पता बा, हम खेते से आवत हई। छोटकी, ए मझिली। का बा अम्मा? कहो मझिला छोटका, बड़की कहाँ बा? का रे छोटकी, कहाँ गए हैं जीजी? हमहू नाहीं देखत हई। अब पता नाहीं दीदी कहाँ गईन। हम तो खाना बनावती रहन है, देखन सबेरवा नहाए धोए पूजा उजा करे जाती रहिन मंदिरवा में, तब से हम देखबे नाहीं किहन। ए अम्मा, छोटकी खाना बनावती रही, और हम गए रहन भैंसिया गोबर वोबर बहावे। जीजी तो हम नाहीं जानित। छोटका कहत यहाँ पूजा उजा करे गए रही सबेरवा। मने कब का भवा भिनसार हुए, 10:30, 11 बजे वाली बाटे, अबहीं मोटका पूजा वही करती है। नाही अम्मा, पूजा करे में इतना टाइम थोड़ा लागत है, का जानी कहाँ रह गई। अरे हे माई, हो वहाँ तो गए मोटकी। कहाँ? कहाँ से लौटी है मोटका? कहाँ गई रही इतनी देर से? कहाँ गए रहन बूढ़ा, कहाँ? ये दुआरा तो बैठी रहन है। दुआरा बैठी रहो, का करती हो दुआरा बैठ के? घास वास न लावे जाबू आज? भैंसिया ऐसे बम्बाती पे खड़ी होई के खुंटवा पे, कुछ चारा पानी करो बुआ का? कहो बूढ़ा, ई बतावा, 9 दिन का नवरातन हम भूखी हई, ना हमरी ताई सेव मंगायु, ना संतरा मंगायु, ना अंगूर मंगायु, ना मौसमी मंगायु। कह रहन चटकीला खिया से दूध बंधाए दियो 2-4 लीटर, उहो ना बंधवायु। ना कराई लइया मंगायु, ना साबुन दाना मंगायु। कुछ मंगाए हो खाए पिए के ताई कि खाली टहलिए के ख्याल रहत है? अरे जब इतना कुल खाइन के बा तुहका, तो का करे भूखी नहीं मोटका? अच्छा बूढ़ा, सलिया भर में एक दाई 9 दिन का नवरातन आवत है माता रानी के, तो भूखी न रही? पूरी दुनिया में तो भूखी रहत है, का हम ही नोखे मई? सब तो खात है फल फूल, कराई लइया, साबुन दाना और दूध दही माठा, तो हमें नहीं चाहिए कुछ? अरे तो भैया से कह दे होतू 1 किलो सेब, 1 दर्जन केरा लाए दे होते, एक दिन एक केला एक सेब खाए लेती। एक केरा एक सेब खाए का दिन का जनाए, इतनी टहल करे पड़त है बूढ़ा, एक केरा एक सेब खाब तो टहल कर पाउब हम? कहन ता इनसे कि जा बजरिया से लाई दिया फला, तो कहिन हमसे ना कहा, अम्मा से कहा। कान खोल के सुन लिया बूढ़ा, 9 दिन का नवरातन बा, और जय दिन भूखी रहा तय दिन हमका रोज के हिसाब से 2 किलो केरा, 2 दर्जन सेब। अरे जिज्जी, ऐसा नाय, 2 दर्जन केरा, 2 किलो सेब। हाँ, वो है, बतिया तो एक भाई ना। और एक दिन का 1 किलो कराई लइया, और एक दिन का 1 किलो साबुन दाना, और 5 लीटर एक दिन का दूध। इतना सामान जब तक न मंगाऊ बूढ़ा रोज का, तब तक हम एक काम न करब। का रे भैया, जितने सामान ही बतावत बा मोटकी, उतने पैसा तो दाल या सब्जी लायक धइ दिया तो महीना भर खाबा कुली घरे। जब इतना खाए के बा मोटकी का, तो का करे भूखी नहीं बाटे? हाँ बूढ़ा, तोहरी खान, जैसे जिंदगी में तू कबो कोनो त्योहार ना भूखी रहतू, वैसे सोचा था हमहू ना भूखी रही। हमारे नैहरे सब भूखा रहथिन कुल चीज, हम छोड़ब ना, हम भूखी रहब। अगर चाहत हुआ कि गोरुन का चारा पानी करी, घास पात लेके आई, तो हमारी ताई सेव, संतरा, अंगूर, केरा, मौसमी और दूध, कराई लइया और कुल चीज मंगावा। एक्कै दिन ना बूढ़ा, 9 दिन का नवरातन बा, 9 दिन हमें इतना आइटम चाही, नहीं हम करब न कुछ। रहा दिया मोटका, तू करे का घास पात, अम्मा जइहें काट लइहें घास, और मझली चली जाए। तू न तोहरी ताई हम लाओ कुछ, न तू करा। का कहे भैया, माई घास काटे जइहें? अब देखा ता वैसे हमरे आँखी से नाहीं फरियात है, हाथ गोड़ कुल काट के बैठी जाबे घास काटे जाब त। अब भैया हम कहियो घास वास काटे ना जाए घाम में, हम घास वास लावे ना जाबे, न चरियवे काटे जाबे। हाँ, गोबर बहाई दी तो है बहुत बा। आग लागे फूंका पड़े जाए, चाहे केउ लइके आवे घास पात, चाहे ना लइके आवे, हमहू ना लइके आओ। जब हमरी ताई कुछ खाए पिए वाला ना आए, सेव संतरा ना आए, दूध सूध ना आए, तो हमरे गर्जी ना आए ना कि हम चलब भूखे पेटे इतना टहल करबे। ताथाई चुपाई मार के वाला रब, जेकर गर्जी कहे करबे करे, ए नहीं तो। मना लागल बा माई के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। हाँ? हमें का करे के बा बहिनी, जब कुछ खाए पिए के मिलबे न करे, चलत है मुँह लपेट के वाला रब, पूजा कइ लेब और ओले ओले माता रानी के भजन गाउब। जब उठे बैठे की हिम्मत ही न रहे, त और का करब? मैया के माथे तिलक भला सोहे, तिलक भला सोहे, तिलक भला। मन लागल बा माई के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। अरे मोरी माई हो, चली जात है मटकी, मटकी ना घास पात लेके आए तब तो गरुआ कुल भूखन मरि जइहैं। हमरे तो हिम्मत ही नाहीं ना कि हम जाई घास पात काटे एतना घामे में। अरे ए बड़की, बड़की, ए बड़की सुन तो। अब का सुनी बूढ़ा, अब हम जात हई, जात हई, हमार चटाई बिछाई बा, जात हई वल्ले वल्ले भाव भजन गाऊँ माता रानी के। करा नाची नाच कुल घरे टहर। अरे ए बड़की दुलहिन, रिसिया जिन, हम मंगाई दिया थई बजारी से फल फ्रूट, करइला या सेव संतरा। आवा लौटी आवा, हाँ। पगलानी है का माई? कहाँ पउबू एतना पैसा, रोज करी त एतना एतना फल लाइके देबू? त का करी? गोरवन बछरन के भूखन मार डराई? आपन पासबुक के दे दिया थई, जा हमरे खाता मा के पैसा निकाल लावा, खेतौनी पैसा आए होए, पेंशनी पैसा आए होए, आ जा मटकी ताई कुल फल फ्रूट लइके आवा। चिंता ना करा बड़की दुलहिन, हम मंगावत हई तोहरी ताई फल फ्रूट। अउ खाए पी के तब ओही लगे अब संझा लगे चली जाए घास काटी लाई। अउ तब ले दे दिया भूसा उसा खाए, पानी वानी पियाई दिया भैंसिया का। अरे अम्मा, जब फल फ्रूट मंगावत हउ तब तो खवउबे करब भैंसिया के चारा पानी। जल्दी मंगावा अम्मा, हम जात हई भैंसिया भूसा उसा डाल दिया पिसान उसान चलाई के, अउ पनिया देखाई दिया। वाह रे दुर्गा माई, मान गयन, बहुत शक्ति बा माता रानी मा। इंतजाम तो हमार बहुत तगड़ा करवाई दिहु। मन लागल बा माई के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। ला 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 ला। कहो अम्मा, ई बतावा, रोज के 1000-500 के फल फ्रूट मंगउबू जीजी के, तब तो तोहार कुल पैसवै खतम होइ जाए। त का करी रे मझिली, ना मंगाउब त मटकी एक्को टहलियै ना करे। हम तो कहत रहन माई, रहै दिया मंगावे मंगावे का, दुइ चार दिन मटकी ऐसे भूखे रहे ना तो खुदे खाना वाना खाई ले, बरत वरत कुल छोड़िन दे। नाही भैया, ऐसा ना माने मटकी, ओका मनावे ताई दूसर दिमाग लगावे के पड़ी। दूसर दिमाग? कवन दूसर दिमाग लगउबी माई? जेतना कहत हई ओतना सुना भैया, आज जा अउ मटकी ताई केरा, सेव, संतरा, अंगूर कुल लेहे आवा, एक एक दू दू किलो। आज कउनो खान घसिया पतिया लइके आवे, अब बिहान हम जुगाड़ लगाए दियब। हम मटकी खूब नीक के जानी थी, मटकी बा बहुत खबुअर। अब तोहरे दुनो जनी जा अपन अपन काम करा, अब बिहान जैसे जैसे हम कहब वैसे वैसे करत जाई। ठीक बा अम्मा। अच्छा हे माई, अब हमहू जात हई खेते, देखी सुखवा सींच ले हुए खेतवा, त हमहू जाई लगाई दी पैपी अपने खेतवा में। ठीक बा भैया जा। बतावा बहिनी, हजार हजार रुपया के फल मंगाउब रोजे, तब तो 9 दिन में हमार 9000 रुपया खर्चा कराए दे मटकी। कुछ न कुछ दिमाग तो हमका लगावइन के परे बहिनी, तौने मटकी भूखी न रहे, न भूखी रहे बहिनी, न हमार रुपया खर्चा होए। 9000 का दाल सब्जी लाके धइ दिया बहिनी, तो 2 महीना खइहैं कुल घरे। रात भर बहिनी बहुत सोचेन विचारेन, तब जाए के एक आइडिया हमरे दिमाग में आइ बा। हाँ, अब इहे आइडिया चलत हई लगाउब, तब जरूर मोटकी पक्का बा बहिनी कि मोटकी बरत तूर दे आपन। छोटकी दुलहिन, ए मझिला दुलहिन। का बा अम्मा? अरे हे मझिला दुलहिन, छोटका दुलहिन, सुना हमार बात ध्यान से। ई कहत हई कि मोटकी तो भूखी बा 9 दिन के नवरातम। हाँ अम्मा, भूखी तो हईन। तो सुना, जई दिन मोटकी भूखी रहे, तई दिन खूब नीक नीक आइटम बने बने खाए लिया जा। खूब नीक नीक बनावा, तोहरे सब जनी खा और हमहू खाई। काहे से मोटकी तो बा भूखी, ना भूखी होत तब आधे से ज्यादा उहे कुल खाई लिया था। तो हमका ढेर ढेर सामानो मंगावे के पड़ते, आ तीन तीन चीज खाए को मिलते। अब मोटकी भूखी बाटे, खूब नीक नीक आइटम हम बाजारी से लाई लाई देहे हा रहब, आ तोहरे सब जनी बनाए रहे, खूब खाई लिया जाए 9 दिन में। अरे मोरी मैया, देखा बुढ़ंचा के, हम 9 दिन के नवरातम भूखी है, त बढ़िया बढ़िया आइटम बनवाए बनवाए खवाई है। सही कहत है अम्मा, जिज्जी के चलते नीक के कौनो चीज खाए के मिलता ही नाहीं रहा। पनीरिया वनीरिया बन जाती रही अम्मा, आधी आधी कराही जिज्जी खतम कर दियत रही ही। हमरे सब तिनची तिनची पावत ही रहे। अब इहे ना अम्मा, अब एक भदियला खीर बनाई दिया, तो एक भदियला खीर पी जात रही जिज्जी, तिनची तिनची हमरे सब पावत ही रहन है। उहे तो कहत है, अब मोटकी भूखी बा, और हम सामान बाजारी से जात है ले आउब, और तोहरे सब जनी खूब नीक नीक छाना बनावा, और सब जने खावा जाए खूब अला धक। हाँ, हाँ, अम्मा सही कहत है। जा, जा सर सामान लावा बजरिया से, और लावा दिया हम बनाई, और सब जने खावा जाए। त का रे छोटकी, आज का ले आई? जवन तनहन कहा उहे हम लइके आई, उहे बनावा। हे अम्मा, जातू बजरिया से आज पनीर ले आउतू, बढ़िया पनीर की सब्जी, पूड़ी और उड़द के दाल भिगोइ दी, तीन कचौड़ी छानी लियब, रायता बनाई लियब और दूध ले आयो अम्मा, दूध और काजू बादाम किशमिश, बढ़िया खीर बनाई लियब। हाँ, सही कहे छोटकी। जात है फिर हम बाजारी से पनीर वनीर लेके आउब, तब तक तोहरे सब जनी चला प्याज व्याज काटा, दाल वाल भियावा पीसा। अच्छा हे मझिला जीजी, जा तू गोबरा बरा बहाय आवा, और तबले हम चलत हई भीतरिया में थोड़ बहुत जौन करे के रहे करब, आ तब के आऊ बनवाए लिहो। हाँ, दुई खेप गोबर बहावे के बा, जात ही बस झटपट बहाए के चली आउब, और आइके बनावा जाए खूब नीक नीक। चला जीजी, बढ़िया मौका मिला बा। 9 दिन जीजी भूखी रहिहैं, 9 दिन अम्मा नीक नीक आइटम लइहैं, खूब नीक नीक बनावा जाए, खावा जाए। सही कहत है रे छोटकी, बड़की जीजी रहत रही ना, तो कुल खा लियत रही, अपना सबका मिलते नहीं रहा। अब वो भूखी हैं, केहू खाए वाला रहबे ना करे, अपने सब खूब हला धक खावा जाए दिना भर। चला, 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 मझिला जीजी, जा तू गोबर ओबर बहाए के आवा, अब हम चली प्याज व्याज काटी, तड़का वड़का कुल चीजी का। जा बूढ़ा टूढ़ा, तू तो बड़ी दगेबाज निखरियो। बतावा भला, हम 9 दिन का नवरातम भूखी हई, तो बूढ़ा नीक नीक आइटम बनवावती हैं। पनीर, पकौड़ी, कचौड़ी, खीर, अरे राम रे, अब्बे ना भूखी होइत बहिनी, तो हमहू खूब दबाई के खाइत पनीर की सब्जी, पूड़ी, खीर, कचौड़ी। बुढ़िया तो गजब धोखा दीस बहिनी, हमरे नवरतमवा भूखा रहते, इनके सबका तो चांस लौटि आवा। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, त चारो दुल्हमा ई बड़का कमाल सखिया, चारो दुल्हमा ई बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, त चारो दुल्हमा ई बड़का कमाल सखिया। पतोहिए गई बहिनी तैयारी करे, अब हमहू जाई बाजारी से कुल सब सामान ले आई, पनीर वनीर, पनीर ले आउब, बेसन ले आउब, और काजू बादाम किशमिश कुल ले आउब बहिनी। अब बढ़िया बढ़िया आइटम रोज लाउब, बढ़िया बढ़िया आइटम बनवाउब, अब खाब खूब दबाई के। मोटका तो है भूखी, वो तो खाए पइहै ना, हमरे सब खूब दबाई खाब। जा बूढ़ा टूढ़ा, तोहार सत्यानाश हुए, भगवती माई तुहे उठाए के लइके जाए। हाँ? देखियो बहिनी, देखियो हमरे बूढ़ा के गुण, जैसे हम नवरातम भूखेन, तैसे बुढ़िया के चांस लौटि आवा। और साथे साथे हमरे दोनों देवरनियों का। देखा बहिनी कितनी खुश हैं, जाती हैं बुढ़ंचा बाजारी, पनीर खरीदे, काजू बादाम खरीदे, मुनक्का छहारा खरीदे। अरे राम हो राम, खीर बनइहैं, पनीर बनइहैं। वनहन बीचे बहिनी भूखी नाई रहत रहन, तो केतना हम चिरौरी करत रहन बूढ़ा से कि अम्मा हो, एक दिन पनीर मंगाई दिया, पनीर की सब्जी बन जाए, पनीर खाई ली। लेकिन जब कहा बुढ़िया मंगाए हुए, कतई ना मंगाइस। जैसे हम नवरातन भूखेन, तैसे बुढ़िया देखा कुल सामान मंगवावत बिया, अब बनवावत बिया पनीर पूड़ी कुल छनवावे जात बिया। का बताई बहिनी, हम तो भूखी रह के पछतात हई। हाँ? ना भूखी होइत बहिनी, तो हमहू खूब दबाई के पनीर, पूड़ी, कचौड़ी आ कुल खाइत, एक भदेला खीर पीत। खैर, चला छोड़ा हटावा बहिनी, पहिले बनावे त दिया, बनावे सब जनी पहिले, तब कौनो न कौनो दिमाग त लगौबे करब। पट खोला, पट खोला भवानी चढ़ाउब चुनरी, पट खोला, पट खोला भवानी चढ़ाउब चुनरी, चढ़ाउब चुनरी, पट खोला। केकरा ला मांगब कंचन काया, कंचन काया हो कंचन काया, केकरा ला मांगब सुहाग चुनरी, पट खोला। केकरा ला मांगब कंचन काया, कंचन काया हो कंचन काया, केकरा ला मांगब सुहाग चुनरी, पट खोला। हो पट खोला भवानी चढ़ाइब चुनरी, पट खोला। ला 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 ला, ला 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 ला। मझिला जीजी हाली हाली बनावा, अम्मा कहिन जल्दी जल्दी बनाए लिया जा, तने बड़की जीजी जाने ना पावे। अरे चिंता ना कर छोटकी, जीजी बैठी हैं दुआरे, हियाँ अउबे न करिहैं। आ काहे तुम्हें भूखी नाहीं है? हाँ, सही कहे मझिला जीजी, अब भूखी है तो सेव संतरा केरा अंगूर खइहैं कि यहाँ एका कुल खइहैं? अरे तब का, तबे तो अम्मा बनवाए हैं इतना नीक नीक आइटम। कुल तो होइन गा बा बहिनी, बस खाली है दलिया पाकि जाए, जलिया सब बन गवा। हाँ मझिला जीजी, देखा खीरियो बनाई लिया गा, पूड़ियो छान लिया गा, और कोफ्ताओ बन गवा बा। लेकिन बहिनी, सबसे ज्यादा टेम सहिनवा बनावे में लाग है। मारा सहिना न बनावे पड़े और बाकी चाहे जौन बनावे पड़ी जाए। सही कहत या मझिला जीजी, सहिना वहिना तो हमार बिल्कुल नाहीं खाए के मन कहत। जितना देर तक खात नाहीं लागत, उतना देर बनावत लागत है। अरे हे छोटकी, इतना नीक नीक आइटम बनत बाटे, कुछ गाना वाना गौती तब। त जीजी तू ही गावा, हम पुड़ियाई। अब बहिनी तू नई नई है, तुहे नए नए जमाने वाली गौनई आवत हुए, तू ही गौतू तब। नाही दीदी, उतना हम गौनई उनई गौबे नाही करी, तू गावा त हम पुड़ियाई लई जा। पिया का ये घर बहना, हमें मंदिर बनाना है। पिया का ये घर बहना, हमें मंदिर बनाना है। ससुर जी को अपने हमें दशरथ बनाना है। ससुर जी को अपने हमें दशरथ बनाना है। ससुरानी को अपनी कौशल्या बनाना है। ससुरानी को अपनी कौशल्या बनाना है। ओ पिया का ये घर बहना, हमें मंदिर बनाना है। पिया का ये घर बहना, हमें मंदिर बनाना है। अरे छोटका मझिला, बने होई गयू? हाँ, हाँ, अम्मा, बन निचकान बा। देखा, कढ़ियवो बनैले है, कोफ्तवो बनैले है। बताई बहिनी, दुआरवा बैठ के माता रानी के भजन गावत रहन, लेकिन बहिनी, जैसे कहूँ नीक नीक पकवान बनत हुए, हमरे नकुनवा में बहुत तेज बहिनी महकिया जात बा। हमें लागत बहिनी, हमरे टोले पड़ोस में केहू बनावत बा बढ़िया बढ़िया आइटम। आहा हा, यस बढ़िया महक आवत बा बहिनी, यस बढ़िया। इहे मन कहत बा कि जेकरे घरे बनत हुए अगर हम जान जाई ना, तब तुरंते पहुँची जाई। आ जरे जाए बहिनी, जबले नाय भूखी रहन, तबले पड़ोसनिए ओक्कौ नाय नीक नीक बनावत रही, छानत रही। आज भूखी है, तो देखा केतना बढ़िया महकाए है। पूड़िए छानत बा बहिनी, पूड़िए। हम एकदम चीन्ह लिहन। त कहो छोटका मझिला, काव काव बनाए है? ए अम्मा, डुबकी कढ़ी बनाए लेहे है, आ पूड़ी छानी लेहे है, पकौड़ी छानी लेहे है, कचौड़ी छानी दे है, हे आ नरम नरम डोसा बनाए दे है तोहरी ता। अरे बहिनी, कुल आइटम त हमरे घरहिन बनत बा। तब त कही बहिनी कि इतनी तेज महकिया कैसे हमरे नकिया में पहुँचत बा। अरे मोरी माई रे माई, सहिंदा, कढ़ी, डुबकी, कोफ्ता, अरे राम राम, डोसवो बन गा बा। अरे बाप हो बाप, कचौड़ियो छाने हैं, पकौड़ियो छाने हैं, पूड़ियो छाने हैं। अब खीरिया नाय बनाया तोहन, दूधवा जौन लाग धरे रहन एक बाल्टी। बनी त बा अम्मा, उ का न धरी बा, देखत नाय है उ, तीन बर्तन में खीरिया बनी बा। अच्छा, भले बनैली है, जवन जवन खाए के मन कहा तवन तवन मंगाई मंगाई बनावा, अब खा खूब आला धक। काहे त मोटकी भूखी बा 9 दिन का नवरातम, जबले उ भूखी रहे तबले खूब नीक नीक बनाई बनाई खूब खाई लिया। हाँ अम्मा, सही कहत हऊ, नहीं उनके आगे अब हमरे सबका कुछ खाइन का नाहीं मिलता है। और लड्डुइया कहे रहन बनाई लिहू, लड्डुइया नाहीं बनायू का? कौनो बढ़िया काम करे तो सबसे शुभ चीज बनावे के चाही। लड्डू सबसे शुभ हुआ था। जा अम्मा, बेसनवा के लड्डू हम पहिले बनाई धरे है, वाह धरा बा कोनवा में। चला बढ़िया किहू बनाई लिहू। और हेलुआ, हेलुआ नाहीं बनायू? हेलुआ बनाए है अम्मा, वाह धरा बा करई हम। चला अच्छा बात है, भले बनाई लिहू। जवन जवन तोहरे सबका मन कहा तवन तवन तोहरे सब जनी हमसे कहा, हम तुरंत लाग दियब और तवन तवन बने बने खा। एकदम 9 दिन इतना नीक नीक खाए के बा, इतना नीक नीक खाए के बा कि एकदम खूब दबाए के खाए के बा। ठीक बा अम्मा, बस तू सामानवा लाए लाए देती रहा, हमरे सबका बनावे में कौन दिक्कत बा? हमरे सब तो बनौबे करब जवन जवन लउब। और का बा, मझिला जीजी, जब इतना नीक नीक आइटम खाए के मिले रुआ, तब बनावे में कौन हर्ज बा? अच्छा सुना, अभी कुल बनाई लेहे है, जैसे कुल बनी होई जाए, ले चला कमरा में, कुल ढाक तोप के धई दिया। और वही में से निकाल निकाल खात जाई, हियाँ धरी ना खाना। हाँ अम्मा, सही कहत हो ना, बड़की जीजी देख लेइहैं, त इहे कहिहैं कि हम भूखी हई, त इनके सब नीक नीक खात हैं। तब का कहे है ये मोटकी? अच्छा, मने हमरे चोरी चोरी लाए लाए बूढ़ा नीक नीक आइटम बनवावती हैं और खाती हैं तीनों जनी। तो कहो हे अम्मा, ताजा ताजा बना बा, गरमा गरम पकौड़ी बा, गरमा गरम सहिना बा, गरमा गरम पूड़ी बा, तो पहिले एकदम खाई लिया, ओकरे बाद ढाका तोपा जाए। हाँ रे छोटकी, सही कहत है। तो बैठी का है अम्मा, जा हाथ गोड़ धोए के आवा जल्दी से, जल्दी परसी खा, हमरे सब खाई। ठीक बा दुलहिन, हम जात है हाथ गोड़ धोए के आउब, और तोरे सब जनी परसा। एक काम करा छोटका, तू बूढ़ा खाना परसा, और हम जाई बाल्टी में पानी ले आई। हाँ हाँ, पनिया ले आवा दीदी, ताजा ताजा, नहीं बूढ़ा कहिहैं कि कब भरा पानी हुआ, ये हम पियावत ये हैं। अम्मा त की जान अब्बे लोटा में पनिया लइके आवे, काहे से उनका आदत ही बाटे, जब खाना खाए बैठत ही तो पानी लइके बैठत ही, पानी वानी नाहीं दिए परत। बहिनी व्यवस्था केहे रही, कौन पता बुढ़िया ना बैठे लइके आज पनिया। जनतिन हम तीन चिन भर में कमी निकारे लागत हिन, गोहल लगावे लागत हिन। नहीं नहीं जीजी, सही कहत है, जा पनिया भर लावा सरकारी नला पर से। का बताई, इतना नीक नीक आइटम बना बाटे, और कब से ही बनावत बनावत ही ललचियात है, ना को खाए के मिलत बा ना कुछु। नैहरे में रहत रहन बहिनी, कराही में एक्के पकौड़ी पड़त ही रही, तब से हम खाए शुरू लगाई देत रहन। वही हमार माई छाना करे, वही हम गरमा गरम गबा गब खावा करी। इहे नाहीं बहिनी, कौनो आइटम हमरे नैहरवा में बने लागे, तो गरमे गरम हम खाती रहन। वही हमार माई बनावे, एरी हम लाए लाए खाई। जब से ससुरे आई गयन बहिनी, तब से तो गरम खाना कहियो खाइन का नाहीं मिलत। अब बनावते बनावत जुड़ाई जाते बहिनी। अब बनाए के धरबो करा, तो पहले सबका खवावा, तब वही लगे अपना खा। आज तो बहिनी बूढ़ा इतना आइटम बनवाए दे हैं कि एकदम देखे लालिच लागत बाटे। बूढ़ा तो गए हैं बहिनी हाथ गोड़ धोवे, कुछ ना तो 10 मिनट हाथ गोड़ मुंह धोबे करिहैं। हमरे मझिला जीजी गए हैं सरकारी नल पे पानी भरे, बीच गाँव में सरकारी नल बा बहिनी, वनहु 10 मिनट से कम ना लागे पानी लेके आवे में। यानी कि 10 मिनट का टाइम बा हमरे लगे, 10 मिनट में बहिनी तो हम कई आइटम खाई सकी थी, लेकिन बहिनी अबे खाए खाइए बाटे, तो का अपन करी, चलत है यह पकौड़िया खाई लिया तोहलक लाई जाए के, जबले दोनों जनी है तबले खाए पी के चली आओ। चला बहिनी, एक प्लेट पकौड़ी ले ली, अब चली गाँठिया आई हाली से। हमार माई जब पकौड़ा छानत रही बहिनी, तब बहुत मजेदार चटनी बनावत रही। हियाँ तो हमार जीजी वह पकौड़ा छान के खाली धई दी बस। एका कैसे खाई वैसे कर रहे। अब बहिनी फुलौरी के चटनी बनावत रही हमार माई, बढ़िया जवन बड़हरवा के फुलवा के बनत है, वह पीस के बहिनी इतनी मस्त चटनी बनत है। वह हमार माई बनावे और पकौड़ी खूब दबाए के खाती रहे। बहिनी हम कहाँ जाई फुलौरी हेरे कि फुलौरी लाउब तो चटनी बनाई। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी? ला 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 ला। आहा, अरे बहिनी, बूढ़ा चली गई, मझिलकियो हमरे चली गई, छोटकियो चली गई। अब तो रास्ता एकदम क्लियर है गवा। आही रे मोरी मैया, इतना नीक नीक आइटम बनाए हैं कुल मिली देखा। आहा, आह, बतावा बहिनी, हम नवरातम भूखी है, तो ये सब जनी इतना अच्छा अच्छा खाना बनाए। ये तो बुढ़िया टुढ़िया के सत्यानाश हुए। जबले हम ना भूखे रहन, तबले करर के रह गए कि अम्मा पनीरिया मंगाए दिया, अम्मा पनीरिया मंगाए दिया, लेकिन जब कहा बूढ़ा पनीर मंगाए हुए, अब आज देखा हम भूखी है, तो बुढ़िया जवन मस्त पनीर बनवाए बा, गरमा गरमा पनीर के सब्जी, आहा हा, गरमा गरम पूड़ी, कुल आइटम एकदम लाजवाब बना बा। मन तो यह कहत बा बहिनी कि यहीं बैठी और गबा गब, गबा गब, गबा गब कुल धई के रपट डराई। लेकिन हाँ, हम तो नवरातम भूखी है बहिनी। अब काव करी, अब ना नवरातम भूखी होइत तो बढ़िया इतना नीक नीक आइटम बना रहा, अपन खाइत। अच्छा हाँ, और ना भूखी रहित बहिनी, त कहाँ बुढ़िया बनवबे करत इतना नीक नीक। वो तो हम भूखी है, एक मार बनवाए हैं। अच्छा, तो बूढ़ा चालाकी लगाए है ना, तो हम बूढ़ा ले ज्यादा चालाकी है। चलत है बहिनी, ले जाब लुकवा के धइ लियब वही छता वता पे, और खूब दबाए के खाई लियब। का हुआ केहू देखत बा? अब पूछिए उछिए बहिनी, कह दिया हम का जानी, न हम बनावे गए रहन, न देखे गए रहन, तो हमें कौन पता पूरी कचौड़ी तोर सबके का होई गए। और का बहिनी, 9 दिन का नवरातम भूखी है, तो वैसे का हुआ? का हुआ दुर्गा माई देखत है? मैं तो हुआ पंडालवा में बैठी है ना, ले जात है बहिनी, छते धइ के खाई लियब खूब दबाई के, एरी सब जनी हियरें। का रे मझिली अउर छोटकी, कुल खानवा का कइ दिहा तन? अरे हे अम्मा, जब तू चली गई हथवा गोड़वा धोवे, तो हमहू तोहरे पिछवा चली गएन पानी लावे सरकारी नला पे। यही छोटका कई के गई रहे, नहीं छोटका जाना। का रे छोटकी, कुल खबवा का कई देहे, भितरिया में धई देहे का? अरे नाही अम्मा, भितरिया उतरिया में नाई धरेन है। हमहू के नाई पता बा कुल खनवा का है। ई का कहत है छोटकी, तहका तो हम यहीं बैठाए के गए रहन ना, तो तै देखे ना खनवा कहाँ चला गा? अब ये त नाई ना कि खबवा के हाथ गोड़ होई गवा, उ अपने चल के कहूँ चला गवा। का बताई दीदी, जब से पकौड़ी छानत रही तब से ललचियातिन रहन है, और जैसे तू गई पनिया लाए तब से हम कहन कि लावा, एक आध प्लेट पकौड़ी जाई मारी आई, हम खाए आई। तो वह एक प्लेट पकौड़ी लेके चली गए रहन कोठरिया में। उ तो जब बूढ़ा चिल्लाए लागी, "खनवा का होइगा, खनवा का होइगा?" तब हम उहे दौरी आयन। जा नानी, सब सत्यानाश कई दियो। आखिर एतना एतना खाना गावा कहाँ? एनहू पेटे आगी लाग गई रही, कटावन परी रही, पकौड़ी खाए गई रही ही। अरे एतना भूखान रही तो जब दखिनाही छानत रही, तबे मांग के खाए ले होतू। का केहू रोकी देते? अरे अम्मा, हम कही अबहीं बनत बाटे, तब मांगब त बोले ना लागब, एक मारे नाय मांग। अब अम्मा जब हम गयन है तो सारा खनवा यहीं धरा रहा, अब का जानी कहाँ सब गायब होई। अब का होए अम्मा, बतावा, एतना मेहनत कइके, ओतना घामे में तू गई रहू बाजार, बाजार से पनीर लायू, काजू किशमिश लायू, बेसन लायू, कुल लइके आयू ढोए ढोए। अब खाए को ना पाउबू। तोहरी दोनों जनी जाती नानी, तोहरी दोनों जनी जाती। तब आखिर खनवा गावा कहाँ? अरे हे मझिला जीजी, डुरुअन चोरवे त ना आए रहे? हमें लागत है डुरुअन चोरवे उड़ाए लइ गए कुल खनवा। चुप रह छोटकी, तहीं तो और फालतू दिमाग लगावा तू। डुरुअन चोर हियाँ खाना चोरावे आई हैं? अरे डुरुअन चोर सोना चांदी गाड़ी घोड़ा एका कुल लूटे आवत है, दाल भात पूरी कचौड़ी ना आए। अच्छा एक काम करा, पहले मोटकी के पता लगाओ, मोटकी कहाँ। ठीक बा अम्मा, हम जाती देख के आओ, दुआर में बैठी है। हाँ हाँ, पहले जा देख के आओ त। अरे अम्मा, जीजी तो नाय है बहरवा, चटैया वैसे खाली परी बा। अच्छा, एकरे माने जौन हम सोचत रहन ना, उहे काम भवा। का सोचत रहू अम्मा? एक काम करा, तोहरा दोनों जनी हमरे साथे आवा। कहाँ अम्मा? अरे अबू तो, जहाँ चलत है आ। आवा चला छत पे चला हमरे साथे त। अरे केरा मा मजा ना संतरा मा मजा, अउ नाही मजा बा सेउआ मा। अरे केरा मा मजा ना संतरा मा मजा, नाही मजा बा सेउआ मा। अरे आवा हो बहिनी खाई लिया गरम, बड़ा मजा बा हेलुआ मा। अरे आवा हो बहिनी खाई लिया गरम, बड़ा मजा बा हेलुआ मा। बड़ा मजा बा हेलुआ मा, बड़ा मजा बा हेलुआ मा। आवा हो बहिनी खाई लिया गरम, बड़ा मजा बा हेलुआ मा। या है, ये ना कई मोटका के दिया खा। 9 दिन कई नवरातम भूखी हैं। अब खाए बैठी हैं सब्जी, पूड़ी, हलुआ। अरे मोरी माई हो, सोचे रहन बहिनी, छत पे लइके चलत हैं, चुप्पे से खाई लेबे, केहू जाने भी ना पाए। और दुर्गा माई नहीं देखत हैं, घर वाले केहू ना जानिए। और बढ़िया पूड़ी कचौड़ी खाई लेबे, रोज रोज बने, रोज रोज लुकवा लुकवा खाबे। और भूखा रहे बहाना सेब, संतरा, अंगूर, दूध और कराई लइया, साबुनदाना, ओका कुल खाबे करब। तवन बहिनी, का जानी कैसे इनके सब जान गइन, हमका देख ही ली। चला बहिनी, जवन चाहत रहन तवन होई गवा। हाँ। का हो मोटका, तू तो 9 दिन का नवरातम भूखी रही, सेब, संतरा, केरा, अंगूर, मौसमी खाती रही। अब क्या सही हेलुआ पूड़ी आए के खाई ला। अब का अम्मा, अब तो इनका बरत टूट गवा। अब चले खाना खाए, टहल करे। और का, जब हलुआ खाई ली, पकौड़ी खाई ली, हो, कुली आइटम उठाई लाए हैं। नवरातम भूखी रहबू मोटका, सेब, संतरा, केरा, अंगूर खाबू? कौनो बात ही नाई, नाई अम्मा, जब एतना नीक नीक आइटम बनबै करे रोजे, तो का करब भूखी रह के? हम भूखी ऊखी ना रहब। हाँ? अरे मोटका, ई नीक नीक आइटम जौन हम बनवाए है आज, तोहार बरतवा तोरे ताई हम बनवाए रहन है। खाली आजे बनवाए है नीक नीक आइटम, रोज थोड़ो बनवाउब। बिहान से फिर उहे बने दाल भात सब्जी रोटी। ओही रे मोरी माई होय, देखत हऊ बहिनी, बूढ़ा तो धोखा कई दीन हमरे साथे। लालच दई के हमार बरतवा तुरवाए दीन। अब तो बहिनी न पूड़ी कचौड़ी खाए के मिले, और जौन 9 दिन सेव संतरा के आशा लगाए रहे, अब उहो न खाए के मिले। ई तो बुढ़िया गजब खिलाड़ी खेल गे बहिनी। अरे तो मोटका, हम तोहार सास होई सास। हैं, सास सासे रही है, पतोहिया पतोहिया। रहि गएन।